पैजा पैठे ई घर मा अगर हाथ न लागे, तो यक्कौ काम नहीं होती, यक्कौ काम। अब जाए तरहन कि ला हाली दाली डारी दई केवटी के, तिनी के मटर और उरद गबड़ी के, त नौमन हिमा का जनी का यही घुना माटी घुसी है। जब तक हमार हाथ न लागी, जब तक कौ सूप उठाए के पछोरी ना। करिया करिया रातों दिन करिया करिया कोही हुई जाइत है। 1 किलो वजन घटिगा हमार, हमार तो दिमाग खराब है। अतनी नीक नीक देह बनान है, अब देह हमार घटि जाई त का होई? झिनकुआ के बप्पा आउ न निहारी हमका। हाँ? गोलू मटोलू जैसे हमार शरीर बढ़िया बनावा, नैहरे में खाए खाए के, खाए खाए के हलवाई का पठिया होई रहेन, ससुरे में आए आए के वहन कांटा हुई जाइत है। ना रो, ना रो, मेरे लल्ला, ना रो, ना रो। का बाबा बड़काई जिज्जी, काहे वह अरिया मूड़ी करिया बैठी हो? का बताई मझिला होरी तुमसे, तुम पंचे तो लड़िका पैदा कर लिहे, दुई जनी छुट्टी पाई गई, हियाँ हमार नरक हो जूका। का यही, वो बुआ एक जनी, वो बताइन कि दाली में हमका टिकिया बनाई दियो, टिकिया। उनका जौन है कि रोटी और चाउर फुटतै नहीं ना, अब उनका यही मइहाँ टिकिया बनाए के डारी, और जौन है कि कहिन केवटी के दाली मइहाँ वहा, और मसाला लगाए के। अरे तो बड़काई जिज्जी का करी, लड़िका ना पैदा करी, कहू के कहे से? मने काहे वा, काहे मारी खुंदकी आ गई? हमार कहे को मतलब नहीं रहा। का तो लड़िका पैदा भए तो का हमका खुशी कम है? हैं? बड़की मम्मी बनी गए न। मुदा वह है कि काम करिया करिया कोही हुन जात, आ ऊपर से ई का आई चंपा चमेली होरी का पठवत जात रहा नहीं गई। आ मौसियो सासू बैठी, फुफुओ सासू बैठी, आ उनके नंद के लड़िका वहाँ सब कहिका कहिका बनाए खवाई। बड़ा कहंडा चढ़ाओ, तो कहूँ चार चार रोटी सबका एक एक जन का पोआ, तो कहूँ पूरा हुआ था। उई खातिन कहे न है वह, ऐसी कौनो बात नहीं, तो ना गुस्सा फर्जी में है। हाँ। अरे नहीं बड़काई दीदी, हमका सुनावे के रहा दिया, जौन हमारे हिस्से में यहाँ काम आवत, हमका बताई दिया, हम कर ले आबे। हमका कहू का सुने के जरूरत नहीं ना। का हमार नानी का लड़िका पैदा होई गया तो का हम काम धंधा न करबे? अरे खाली वह छठी तक का बैठी रहन, अब देखो बूढ़ी वे कहीं अढ़ाई अबे, अब बतलात रही कि लगवही होई तो सबका पठउबे लड़िका हम तक अबे। चल अच्छा जा लड़िकवा कहिया सवाई दिया जा लोन तेन लगाए के, काहे खातिन जौन है कि गाल ना फुलाओ, जाओ जा सवाई दिया जा, हम कर लेबे रोटी पानी बनाए लेबे, जाओ। ए मोटकी, अरे खाना दाना रहे दे बनावे के, देख, देख वह आई पढ़ाई काकी बुलावे, आ जाओ उनका खेते में यहाँ लगाया जा, काली का हुड़ काम आई, दुई पतैया उनके हैं, लगाए हो आज उनके खेते में यहाँ तो दुल्हन का काल तुम्हारे खेते में भेजा जाई, भेजिए अपन जौना मंजूरी न देख परी, जाओ। आ जाओ छोटका मंझिला तुमहू जाओ, दुई जनी लगाया हो जाए। लगवही नंगचियानी शुरू होई गई, अब लगावे शुरू करो। आ लड़िका वड़िकन कहिया रहा दियो, लड़िका वड़िकन कहिया हम पंचे तक ले आवे। आ नुप्पल वाला दूध पियावे कहिया इनका सिखाई दियो, अपने दूधे के भरोसे न राखो। नुप्पल लाई आन देखो बनीमा के दुकान से, तौन जौन है कि इनका जौन है निप्पल में यहाँ पियाई दिन करबे, हमरा तका करबे, आ जाओ लगवही भर लगवही करो जाए सब जनी मिलके। जाओ रोटी पानी रह दे बनावे का, जाओ, जाओ चली जाओ निखर जाओ सब जनी। इनके बूढ़ा के नहीं समझ में आवत कि नान नान छोटका मंझिला उनके लड़िका बच्चा इनका पठइहे लगावे, अब सौरी से निकरी नहीं कि जाओ लगाए आओ जाए। हियाँ का तो ये घर का हमरे यह नियम नहीं नीक लागत कि लड़िका पैदा हुए तो 1 महीना का रिट्टा नहीं कहू करे दिया कि भला 1 महीना रिट्टा कर लिए, यही तना हमार झिनकुआ पैदा भवा रहे तो तीसरे दिन भेज दीहिन, कहीं जाओ हियाँ सब कहू लगावे भिगावे जात, हियाँ सौरी न बैठो, भेज दीहिन जाओ होड़ गिनाए दीहिन जाओ होड़ दे आ जाए। वही तना इनके दोनों के साथे करती बुढ़ंचौ, का जनी कब मरी हैं। अब महीना 15 दिन नहीं वही चली लगावे नान का लड़िका छोड़ छोड़ के बुढ़ंचौ। का कहे हो मोटकी, कुछ कहे का? जा, जा रहे दे बनावे बनावे कहिया, हम बनाए खवाए दे आवे सबन कहिया। हम है ना तो बुआ है, आ चंपा चमेलिया सब मिलके बनाई लेबे रोटी पानी। जा दोपहरी में आ जाइस, खा जाइस, नहीं खाना पठाए दे आवे। जा तीन जनी चली जाओ, लगाए आ जाए। जाई त बूढ़ा, खबवा पठाई दियो हुआँ, खाए ना उबे वतनी दूरी से। हुआँ बंधन में यहाँ खेत अत्ती दूरी से खाए थोड़ा रहे उबे, पठाई दियो। बंधा वाले में लागी का उनके? हाँ, उही बंधा वाले में लागी, जाओ लगवाई लिया जा, जा चंपा चमेलिया के हाथे रोटी पानी भेजवाई दिया भाई। चलो बड़काई दीदी, चलो लियो लड़िका बूढ़ा लियो, सम्हारो लड़िका, जाए जाए फिर लगाए जाए। हाँ, लाओ, अरे मैं लाला, हमले पाछ रही आज, लाला। चलो मंझिला दे दियो लड़िका, चलो चली छोटका को बुला लियो। अरे मोटकी पतोहिया, का तो सासु जौन है, 15 दिन का लड़िका बे नहीं भवा, छोटका मंझिला कहिया सौरिन से निकारी के अपन भेज दी से लगावे। अरे तो चली अउती, छोटका मंझिला का लऊ जरूरी रहा है। अरे झरखाइन काकी, अब कही दे अब तो बताइहो जाए बूढ़ा से दौड़ी के, तुमहू कम नहीं ना। का करे, 15 दिन का लड़िका उनका थोड़े देखात है, मने इनका अउरी अउरी इनका देखात है, मगर उनका नहीं देखात है। कहीं जाओ लगाओ जाए, होड़ दियो जाए, तो हमहू चली आन लियो लड़िका सियाओ पालो, हम जाए जाए फिर। हाँ झरखाइन काकी, तुमसे तो कुछ कहाई वाला नहीं, तुम तो अपनी सहेली यहीं बताई दिया हो जाए। दुनिया भर की गारी गुप्तारी तो हमका पंचन का सुने का मिली। का वो बूढ़ी भई खोपड़ी के बार पाकि गई, का उनका नहीं जानी परत कि अब पाँचों दिन का, सातों दिन का निकसने भवा खाली, अब भेज दिहिन लगावे। अरे हम चलिए तो चलिए, छोटका मंझिलक भेज दिहिन, भल भल मना करेन तो नहीं मानिनी। अच्छा चलो रहै दियो भाई, हम तो कहि के आन है कि मोटकी पतोहिया खाली भेज दियो और कहू का ना भेजो। अब उ भेजिन दिहिन तुम्हारी सासू तो का करी हिमा हम पंचे? अरे कहे का ना चाही मोटका पतोहू, बुरा ना मानियो, जब जवानी रही ना तुम्हारी सास तब कब्बो खेते का नेरियाती नहीं रही, कब्बो। नंद रही तुम्हारी बुआ लोग, फुफुआ सास, वही सब करती धरती रही, कब्बो उ बाहर नहीं निकरी खेते पाते। हाँ, या तो जन मंजूर डारे जाता रहे, मगर जब से तुम्हारी सास के राज चली, जब से सास तुम्हारी तुमका पच्चे बैठा नहीं देती, खेते मेड़े, खेते मेड़े, हरहा चौवा गोरू, अब मानो ना चाहे ना मानो, जौने मोटका पतोहू हरहा गोरू राखे नहीं रही कि हमका जौने चारा पानी ना करे का पड़े। हाँ, चाहे तुम ना मानो हमार बात, तो कहू से टोला मोहल्ला में कौनी काकी आजी दादिन से पूछ लियो। अरे हम कुल जानित बुढ़िया के करम, कुल जानित, का कहू हमका बतावा नहीं ना, मगर का करे के झरखाइन काकी, का करे का? जस करम करती, जस हमका पंचन का परेशान करती, वस भोगिहैं बूढ़ा, मरे के बेर किरावा परिहैं किरावा। अरे चलो भाई, अपनी सासन के बुराई ना बतलाओ हियाँ, नहीं कहू आई पाछे से सुनी जाई। यहाँ लगाओ पहिले, आ मोटका पतोहू सबके खेतन में यहाँ तो धान जौन है कि लगाए लगाए गौतू है, गौ नहीं गौतू, हमार धान ऐसने लगवाए लिया हो। अरे तनी सुनाई दियो तई कजरी, नहीं सावन गीत सुनाई दियो। का करी बहिनी, तिनी का मुडवा खराब रहत त तिनी के कुछ समझ में नहीं आवत। अरे कुल छोड़ा बड़कई जीजी, सुनाई दिया तिनी के, उका बुढ़िया का तो काम आए, भतार काटी वा कबो न सुधरी। चलो सुनाओ तिनी के, सुनाए सुनाए तनिक लगावा जा, पहाटा पूरा हुए। सखी हो आग लगे नैहर में, अब हम ससुरे जइबे ना। सखी हो आग लगे नैहर में, अब हम ससुरे जइबे ना। अब हम ससुरे जइबे ना, अब हम ससुरे जइबे ना। सखी हो आग लगे नैहर में, अब हम ससुरे जइबे ना। अब हम ससुरे जइबे ना, अब हम ससुरे जइबे ना। सखी हो आग लगे नैहर में, अब हम ससुरे जइबे ना। अम्मा हमसे घास करावे, औरी भैंसिन के धोवावे, हाँ, औरी भैंसिन के धोवावे। अम्मा हमसे घास करावे, औरी भैंसिन के नहवावे, औरी भैंसिन के नहवावे। रोई सुसुक सुसुक के घर में, अब हम ससुरे जइबे ना। रोई सुसुक सुसुक के घर में, अब हम ससुरे जइबे ना। सखी हो आग लगे नैहर में, अब हम ससुरे जइबे ना। सखी हो आग लगे नैहर में, अब हम ससुरे जइबे ना। बच्ची गाय दी ना तुम्हरे खेते में यहाँ सावन, अब ना कहे कि बड़कई जीजी सबके के में गौती, हमरे के में नहीं गाइन। हाँ, हाँ, अब ना कहबै भाई। तो भैया बहिनी हमरे सब जने कैसे न हो, ठीक हो? हमरे पंचन के गाँवन में यहाँ धान के लगावही हुए लागी भैया बहिनी बाबू होरे। आपके गाँवन में हुए लागी कि नहीं, कमेंट करके जरूर बतायो। अब भैया होरे बहिनी होरे वीडियो कैसा लाग, कजरी गीत हमार कैसी लागी, सावन गीत, जरूर कमेंट करके बतायो। और जत्ते बहिनी भैया दर्शक हमरे प्रिय हैं, सबका वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। उ का कहत अंग्रेजी में, "Thanks for watching my video." हाँ भैया, थोड़ी बहुत इंग्लिशवा सीख ली ना अपनी डोली बहुरिया से। चला भैया, फिर ठीक है, अब लगाए भैन, अब चली भैया होरे तनिक चाय नाश्ता पानी कर लई। हमें नंदिया उबे नहीं भई, कहीं ना कि आई थे, उबे तो न उबे नहीं भई, लागत घर ही जाए का पड़ी। ठीक बहिनी होरे, भैया बाबू होरे, राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते।